अरे उनके काने में बतावा करा, का जाने बेचारे, का हो गब्बू? हाँ? पानी डाला, पानी तो गील होए। पानी नहीं डाला कि माठा डाला है हमें। का हो गब्बू? गब्बू? अरे यार, तो मारे पनियाई देहा तू। हैं? एहमा तो और माल डाले के परे, नहीं तो फिर सब काम रसियाई जाए। तोका धर्मराज हमका लागत बताए नहीं। मारा तो बहि जात है सब मसलवे। का आदमी कैसे बनवत हा, तोका के मिस्त्री बनाए दिहेस? कहो गब्बू। आप सब देखत हा भाई बाहरे। धर्मराज काका जुटा हैं। और यही मा मौसम बहुत ठंडा होइ गया है, हवा ववा चलत है। समझत हा? और जमाना देखत हा, चलई नहीं पावत है, गोड़े में ठ्याह लागत है। यार, के या बोलता, के या देखत है हमका? बताओ, केहू देखत नहीं, तोहरे गोड़े में ठ्याह लागत है। ठ्याह ना लागी है, अबे वो सब जनबे ना करतन का चीज है। गब्बू के देखत हा, मसाला एकदम गील कइ देत है, बताई ना पावत है। ये पानी डाली ना पावत। हाँ। है। और हंसत ऐसे अहाँ जैसे रावण के भाई कुंभकर्ण हंसत रहा। यार, हे डॉक्टर। हाँ। यार, अंधिया आवत रही यार, अंधिया में मुच्छर सरक गए। ओका रस्सा से बांध के खिंचवाए ले के रहा तो ओका। अंधिया आवत यार, हम पीनी तो ना जाने इतना बड़ा बड़ा फरा है। हाँ। और का? तुहूँ आमे के चक्कर में पड़ गया है का आदमी कहाँ से? तो यार, आमे के चक्कर में सब उखड़ पड़े, हमहू चलता ही उखड़ पड़े। उखड़ पड़े? और का? अरे कहाँ अब पक्का आम तोहका गिरत है यार। पक्का आम गिरत है यार, देखे ना का बजरिया में बिचात है। पक्का आम उ तो पसकावा आटे। देखे आप पसकावा यार। और का, ओका दवाई में डार के निकाल लेथेन। कहो गब्बू, ये कुछ जनते नहीं यार, वैसन ढकोसला करत हैं। हाँ गब्बू, हमो पाक रहन ना। हाँ। अब बढ़िया चंदिकन का होते लाए होते हैं लुआना, 40-50 कुंटल। तुहिन का होते अब भर रहा है, लाइ खिया देते हैं कि यहीं खसका दे होते हैं। कहाँ मिलता है? अरे बताओ तो। अरे तो चंदिकन जाए बिना जौन अटे कुछ सवारी चाही कि पैदल ही चला जाए बया? तोहार भला करें। और का? गब्बू के तोहका बैठ ले के रहा कन्हवा पा। समझत हा? और गब्बू लेके चला जात हैं तोहका। का हो? जना ऊँटे के सवारी करत हा। देख्या गब्बू उठावत उठावत तो गब्बू के ना उठावे के परे, कमर लचक जाए। हमका लागत है यार। एक बार वकील साहब गब्बू के बोझ उठावे के कहे रहेन। गब्बू कहेन कि यार है का हम कैसे उठाई? कहेन एक मनई तोहका कमर सीधी करे बिना बोलवाई। गब्बू कहेन हम तो उहे लखात ही। तो देखत हा भैया, हवा मस्तानी चलती है इमा। धर्मराज काका रे काम में जुटा हैं। गब्बू देखत हा मसाला बनाए डावत है। बाकी सब ठीक है ठाक है, जमाना बहुत खराब है। और एक जने दाऊ देखा, वाह, आम तोड़े आई गया है झोला लइके, और चुप्पे से आम तोड़वइया है। चला देखी जाए कैसे तोड़त है। हाथवा से यार। चलते ही देखा कैसे तोड़त है चुप्पे से आम। आप सबका देखा, आम के सीजन चल गया है ना, तो एक जने दाऊ जुटा है आम तोड़े बिना। तो आपो सबका हम दिखावे चाहत ही आम दाऊ कैसे तोड़त हैं चुप्पे चुप्पे। दाऊ खटाई अचारे लाहे होइ गया हो, खटाई अचारे लाहे होइ गया है। टोय टोय तोड़त हा जैसे पाक गा होय। अच्छा, पसकउबे का? हम तो कहीं अचार उचार बनउबे। तो दाऊ टोय टोय आम कच्चे पे ही जो खट्टा लागत, कैसे लागत दाऊ? ई है। कच्चे पे खट्टा लागत, मिठात है? कबो चेक करे हा? अच्छा। हाँ, अबकी तो एकदम बहरिया होइ गया बा सार। हाँ, हाँ। तो दाऊ देखा, कच्चा आम तोड़ तोड़ तोड़त हैं, कहत हैं लइ चल के पसकाऊ, समझत हैं। और वीडियो आप सबका पसंद आवे तो यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले ज़रूर आप सब सब्सक्राइब करें, वीडियो को शेयर करें। मिला जाए अगली वीडियो में। राम राम।